हाँ? अबहीं यहीं ठहरा रहे, पता नाहीं कहाँ जूते उड़ि गए। हम जानित है कहाँ गए होइहैं। जहाँ चार जने बटुरा होइहैं, वहीं बैठा गप सड़क्का लड़ावत होइहैं। अरे सब तो आपन टहल कइके बैठा हुए, और इन्हें खाली यही लंग का वही लंग बात करे क हुए, परपंच रहे लादा परा है। जौ आज हम्मे हुआँ मिल गए, तो फिर इनका आज तो हम भद्रा उतारिन लेबे, चाहे जवन होइ जाए। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकर गए हो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकर गए हो। घर के काम उनके मनहियो ना भावे, मनहियो ना भावे, हाँ, मनहियो ना भावे। यहर वहर मारे नजारा, बलम आवारा निकर गए हो। हाँ? हाँ, यहर वहर मारे नजारा, बलम आवारा निकर गए हो। हाँ, कैसे करी बहिनी हो गुजारा, बलम आवारा निकर गए हो। हाँ, कैसे करी बहिनी हो गुजारा, बलम आवारा निकर गए हो। अरे बहिनी, यह दशा है हमरे मर्दे के। अब तुहिन सब बताओ, कैसे हम इनके साथे रही? यानी हरदम दूसरे घरे बैठा रहिहैं, इन्हें अपने घरे तनिको नाय नीक लागत है। और पड़ोसी के घरे बैठे क कह दियो तो दिन भर खुश होइके बैठा रहें। आपन मेहरी इनके मनहियो ना भावे, मनहियो ना भावे, हाँ, मनहियो ना भावे। देखे पड़ोसिन के दुआरा, बलम आवारा निकर गए हो। हाँ? हाँ, देखे पड़ोसिन के दुआरा, बलम आवारा निकर गए हो। अरे हाँ बहिनी, चाहे जतना सज लेई हम, चाहे 1 किलो लिपिस्टिक लगाइ लेई, चाहे मरकहवा काजर लगाइ लेई, और चाहे 2-4 किलो का गजरा लगाइ लेई, लेकिन तब्भो हम इन्हें नीक नाई लागित है। तब्भो आज तक बहिनी हमार तारीफ ना किहिन हुए कि कतना नीक लागत है। लेकिन बहिनी, जो कहूँ अब पड़ोसिन निकरे परा यहीं से, चाहे फटहू साड़ी पहिरे हुए, तो कहिहैं, "अरे वाह, आज पड़ोसिन बहुत जमती हईन।" हाँ? अरे बहिनी, यह जान जाओ कि सुनते हमरे देहिया में आग लाग जात बाटे और देहिया हमार भक्क से बर जात है, लेकिन का करी, यह जान लो कुछ कह नाई पाई थे खाली। जाए देखी बहिनी, जब तक हम जाब ना तब तक कोई आवे महके नाई है। अरे मोर मैया रे मैया, यहू ठहरा तो नाई है। आखिर यही ठहरा नाई है तो कहाँ चला गए? यस इनके मतिया भ्रष्ट होइ गए है कि हम काव कही। अरे हम अकेले काव काव करी, घर के टहल करी कि खेती बाड़ी के टहल करी? अरे यस इनके अकेले पाथर पर गवा है कि काव कही। यहो नाई सोचते हैं कि मोटकी घर के टहलिया करत बाय, तो लो हम खेती बाड़ी देख लेई। अरे बहिनी, जब तक ये मोटका खेते ना जइहैं, तब तक ये खेते जाए नाई सकते हैं। ई मर्दी डोल नाई सकत है घर से। अरे बहिनी, एक तो ऐसा ही चना तैयार भय है और चोरे है, जान जाओ कि चना तय बहिरियाए लागे है, कोनो पता नाई है कि कब जाए चना उखाड़ आ रहे हैं। अरे बहिनी, अपना तो बुए बैठा नाई पाते हैं सब जने, खाली हमरे माई का उखाड़ उखाड़ लेके जइहैं। अरे बहिनी, यह जाने रहती कि तबकी दाई में काज कौन भगवती का लूटा होके, खटिया निखरी जाए, उछिन्न होई जाए, चट्टे पट्ट मा चला जाए। बहिनी, कुल चनवा हमार उखाड़ डाली सा एक कोहा के। का हुआ हो बड़की जिज्जी, का अकेले बबराए डारती है? अरे कुछ नाई बहिनी, यह हमरे चिंकिया के बप्पा हमें कचुआए डारे है। ए, कहूँ देखियो हमरे चिंकिया के बप्पा कहिया, तोहरे वरी तो नाई बहिरियान है? अरे नाई नाई बड़की जिज्जी, आज तो हम नाई देखेन अपने वरिया, लेकिन कलिया भले गए रहे। अरे बहिनी, कलिया के बात छोड़ो, आज के बताओ। अरे नाई हो बड़की जिज्जी, आज हमरे वरी नाई गए है। काव कही बहिनी, चना तैयार है साइत, और यहो इनके नाई बुद्धि में आवत कि जाई कि चना के खेतवे के बैठा रही। हाँ, यहले वहले मुँह मारत है का जनी कहाँ। अरे हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहत हो। अतना बढ़िया जब फसल तैयार भय बाटे तो नुकसान होइ जाए तो कौन फायदा पइहैं? अरे बहिनी, तुसे अब हम काव कही, तब की दया हमार अतना नुकसान भय रहा, अतना नुकसान भय रहा कि काव कही। का जनी कौन दहिजरा पूत हमरे एक कोहा के चना उखाड़ ले गए रहा। अरे हाँ बड़की जिज्जी, याद है हमरो, जब उखाड़ ले गए रहा तो दिखायो तो रहा हम, यह में नाई करे चाही कि केहू के बोई बैठाई खेती उजार दिए। अरे बड़की जिज्जी, पाप मिलत है, पाप, यह में करो तो। उन्हें दहिजरा पूतन का कौन फर्क परत है? उनका सबका तो पापे करत करत पूरा जिंदगी निखर जात हुए। ए बहिनी, जैसे पाप करत है ना, वैसे भगवान उठायो ले जइहैं। एक दिन ई जइहा पाप के घड़ा भरे ना, वही दिन फुटबाव करे। हाँ? जतना अनिहर करे को ना, कई डारे, जइहा भगवान अनिहर करिहैं उनके आगे ना, तइहा भाग्या राह न पइहैं, दहिजरू पुतौ उछिन्नी पकड़े उन्हें। उनका खटिया निखर जाए, चार मनई के कांधे चला जाए, भगवती के लूटो नहीं के चट्टे पट्ट मा मरी जाए, हैं? उनके बड़ा बड़ा बिलवा परी जाए। अरे चुपाई मारे रहो बड़की जिज्जी, जाए दियो और भगवान के ऊपर भरोसा रखो। अरे भले तू बड़की जिज्जी नाई देखती हो, लेकिन भगवान देखत है, सबसे बच जइहैं, सबसे चोरी कर लेहैं, लेकिन भगवान से चोरी ना कर पइहैं। बस बहिनी चमेली, यही सोच के ना हम जान जाओ संतोख मारे हन। कहा जात है बहिनी कि संतोख के डारी मेवा फरत है। सही कहो बड़की जिज्जी, यही में केहू साथे करा नाई जात है, लेकिन जेकर चोरी के आदत परा है ना, ते वही तो करे। अब यहाँ देखत बहिनी, हमरा चिंकी के बप्पा के, ई नाई सोचते हैं कि तब की रहा हमार उतना नुकसान भवा, सत्यानाश कर दीस रहा, कम से कम अबकी तो जाए रखाए लेई, अबकी तो बचाए लेई। कौनो मेर के बहिनी रहत है, उन्हें कौनो चिंता नाई रहत है। हे बड़की जिज्जी हे, अगर तुहें बड़े जन का हेरे क होए ना, तो चली जाओ सुखे के ओरी, वही अलंगे शायद बैठत है। अच्छा, तो सुखे के ओरी बैठत है। जाइत है बहिनी, अब्बे बताइत है इनका टिर्राहू दहिजरी पुतऊ का। जाइत है बहिनी, तनका भर उनका आज खबर जम के लियब हम। ए बहिनी, काउ कही, यस चोरवन दहिजरा पुतवन के डर नाई लागत है कि हम काउ कही। यहो नाई सोचते हैं कि एतना केउ मेहनत किहा बाटे, बोए बैठाए है, सींचे पाते है, दुनिया भर पैसा लगाए है, तो ओके मेहनत के खेती ना उजारी। ए बहिनी, जेतना खइहैं ना, ओतना भगवान निखार लेहैं, लेकिन काउ कही, इनके दहिजरा पुतन पपियवन के अँखिया नाई खुलत है। अच्छा, तो हियाँ बैठ के पंचायत करत है, रहि जाओ, अब्बे तोहार बताइत है हम। हे भैया, अंगनो सम्हरो हो, बड़की भौजी आवत हईन। आवत नाई है मोटकनो का? उन्हें मोटको का हम डराइत है। हे चिंकी बप्पा हे, ये ठेला बैठ के का करत है? अरे चिंकिया के माई, आए रहे सुखे के लगा, तनिका काम रहा हम्माय। अरे तो कामे ताई आए रहो, तो का दिना भर यहीं बैठा रहबो? अब घरे ना चलबो? अरे तू चलो घरा, अब्बे हम आइत है, तू चल के खाना वाना बनावो। अरे चिंकिया के माई, अउ का करबा हम घरा बैठ के? अरे झउआ भर तो काम है, और तू कहा तो कि यहाँ कमाए ना है कौनो, यह कहो कि हमार करे क मनई नाई है। अरे घरा कवन काम है मोटकनो का? तोहरे निहाय चली चूल्हा पोती और चौका बर्तन करी, खाना बनाई? अरे घरा नाई है कमवा, तो का खेतवा मा नाई है? अरे कम से कम खेतवा के टहलिया तो करे सकत हो, लेकिन नाही, यही मोटकी कहिया अगोरा करत हो कि मोटकी बनाए लिए, खाए लिए, चौका बर्तन कर लिए, तब जब ई खेते निखरे तो हमहू एकरे पाछे पाछे निखरी, एके अचरा पकड़ के। हाँ? कहाँ अंगनू भैया, तू ऐसे करत है हो? बस करो मोटको, चुप रहो, अब और ना बोल्यो, हैं, एकदम से हमार बेइज्जती ना करवाए दियो। काहे मोटको, हमार इज्जतिया एकदम से उतारे पहिया लागी है तू? अरे तोहरे इज्जतिया है कि उतारबे करे, हैं? नहीं तो। पाए मार के ऐसे उठा और जाओ चना रखाओ, चट्टनिया कुल हमार चना उखाड़े ले जाती हैं चोराई चोराई के। अरे मोटको, तो चलो खाना वाना बनाओ, खाना खा ली तब वही लागे जाई खेतवा। तू चलो खेते, हम खाना ना बना लेबे तो वही लेके आईबे। तोलिक तू अठलाई अठलाई खाबा, तोलिक हुआँ से चना उखाड़ के फुर्र हो जइहैं, उड़ी जइहैं। चलो ठीक है, लेकिन तनिका जल्दी लेके आयो, कैसे हमें बड़ी जोर से भूख लाग बाय। हाँ ठीक है, दाल चुरे धरे हन, जब वो चुर जाए घोटा पाके, तो वही लागे रोटी बनाए के लेके आईबे। ठीक है, हम जाइत है, तनिका जल्दी से आयो। ओहो भैया लोग, तुहाँ सबका कोनो काम धंधा नाई है कि तो देखी तो तुहाँ सबका दिन भर वह धर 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 मोबाइल चलावत हो कि तो चार जने बटुर के ताश खेलत है और कि तो फिर दुइ चार जने बटुर के मीटिंग करत है। अरे बड़की भौजी, अब बड़के भैया के रिस काहे हमरे सबके उतारती है यू? अब तो गए तो भैया। अरे तोहरा भैया के नाई कहित है, तुहाँ सबका कहित है। हे भैया, जितना तू सब धर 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 मोबाइलिया चलावत हो, उतने टेम में कोनो काम धंधा कर डारो ना, तो तुहाँ सबका केहू के आगे हाथ फैलावे के जरूरत ना पड़े, जौन अतना जलील हुआ है। अरे हे भौजी, बतिया तो तू एकदम सही कहती है, लेकिन का करी, बहुत अस्कित लाग जात है। अस्कित लागे चाहे फसकित, चुपाई मार के ऐसा निखर लियो, ना तो अब तुहाँ सबका तूर बहाई दिया, बताई दी था। अरे भाग चलो हो सुख्या भैया, भाग चलो, नहीं तो आज भौजी तूर डरिहैं हमें सबका। भैया सोचे ना कि मोटकी खाना ना बनाए देत, खाए पी ली तो वही लागे निधर के खेते बहिरियाइत, लेकिन काव कही ई मोटकी ना बिना खाए न पिए हमें खदेरे देत बाय खेते। ई चना काव होई गए है, हमरे जीव का काल होई गवा है। चलो रात भर वहीं मरो, हड़ो हड़ो करो और दिन भर चलो वहीं झुराओ। अगर हमरे रिस लागे तो अगले साल बोइबे ना करब, हाँ, नाही तो जाइत है कहूँ छाँव वाँव देखब, वहीं अंगोछा बिछाए के मजे में यहाँ सोइब। अरे हे चमेली जिज्जी, मेढ़ा ओढ़ा तो घसिया नाई देखाई परत है, कहाँ चला जाए घसिया काटे? हे झिनकी, बड़की जिज्जी उर्द सुर्द बोआ करती हैं और दुसरिया तिसरिया सींचो करती हैं, बहुत बढ़िया हरियारा भा है उनके खेतवा में। चलो उन्हीं के खेतवा से काट लावा जाए। अरे मोरे माई रे माई, बड़की जिज्जी उर्द उर्द बैठाए दी हो चमेली जिज्जी। अरे आउ नाई तो का, हम देखे ना जाम वाम आवा और तू कहती उर्द उर्द बोई ना। अरे चमेली जिज्जी, जब से बड़की जिज्जी अलगे भइन बाट गए, तब से सबसे पहिले उनका काम होइ जात है। अरे बहिनी, अब पता नहीं कि बड़की जिज्जी चूल्हा चौका करती हैं, का जानी कब खाना बनावत हैं और का जानी कौने मीटिंग में बहिनी खाए पी के खेतवा पहुंची रहती हैं। चमेली जिज्जी, हमें तो खनवा पानी करत करत सारा दिन लाग जात है और बड़की जिज्जी का जानी कब बनाए चुनाए के गोबरो पानी कर डारती हैं। अरे बहिनी, इतनी मोट का है बड़की जिज्जी, पता नहीं कैसे इतना हाली हाल चलती हैं और हम सब इतना पातर छीतर हैं, तब्बो उनके इतना नहीं चल पाइत है। अरे चमेली जिज्जी, अलगाने का असर है, अलगे होइ गई ना, तब्बे कुल कमवा झट्टर पटर करती हैं। सही कही बहिनी, अलगाने का असर तो होबे करे, नहीं तो एक मार ही तो कहाँ करत रही, एक टहल कैले तो ही, ओकरे बाद में कहूँ जात रही उनके घरे बैठ के बतुआत रही, कहूँ जात रही उनके घरे बैठ के बतुआत रही। हे झिनकी हे, चल रे हाली हाल, अबहीं हमरे जीव का बहुत टहल है। हाय रे मोरी मैया रे, हाय रे बप्पा रे। अरे का भवा रे झिनकी? अरे बहिनी, काव दैया मैया करे लागी हो, हाली हाल चलती हो नाई। अरे चमेली जिज्जी, अरे अरे, बहुत तगड़ा आइटम देख ली है। तगड़ा आइटम? वो का का हुआ बहिनी? हे चमेली जिज्जी, हे बड़की जिज्जी, खेतवा में बहुत बढ़िया हरहा तैयार भय है। हरहा तैयार भय बा। देखतिउ नाही उन्हें खेतवा में यहाँ हली हयू, एकदम से फरका झुरझुरी लागे चनवा। हाँ रे झिनकी, एकदम सही कहती हयू, चनवा तो एकदम से जीव छोड़ के फरा है। हे चमेली जिज्जी, हम तो कही था कि घास वास गए अपने ऐसी तैसी मैया, चलो ना हुआ तो चनवा उखाड़ लीन जाए। हे बहिनी, जब कहूँ बड़की जिज्जी जान जइहैं ना, तो आपन सबका एक करम ना बाकी लगइहैं। जब बड़की जिज्जी जान पइहैं तब ना, हंसिया लिहा है हम सब, चलो हाली से काट के और टोकरिया में भर के लेके खसक लीन जाए। हे बहिनी, बड़की जिज्जी जब ना देखिहैं ना, तब्बो गरियइहैं। अरे बहिनी, वो अनजदुए गरियावती हैं। हाँ? अरे बहिनी, कल्हिया हम्मे मिली रही बड़की जिज्जी, ऐसे बाते बात में कहे लागिन कि तब की दयवा हुआ हमार के चनवे साफ कर दिहिस रहा। अरे बहिनी, पहले तो खूब गरियाइन, ओकरे बाद में जवन जवन सराप दियत रही बहिनी, जवन जवन सराप दियत रही कि काऊ कही हम। चुपाई मारो हो चमेली जिज्जी, गारी बयार होत है, एक काने से सुनो और एक काने से निखार दियो। सबके हमरे चनो नाई बुआवा है और हमार हरहा खाए बहुत मन कहत है। चलो लिहा चलो, राते रात भूज के खाए लीन जाए, बड़की जिज्जी जानी न पइहैं। अरे बतिया तो सही कहते हो रे झिनकी, मना हमरो बहुत कहत है खाए के, हमें बहुत नीक लागत है। और जो मोटका जिज्जी से मांगा जाए ना तो देबो ना करिहैं वह। उहे तो कही थे हो चमेली जिज्जी, उनसे मोटका से के मांगा जाए जब दिए हैं ये ना तो कहो मोटको रखा थी हमें सबका, तो एक टोकरी काट लीन जाए और खसक लीन जाए लइके। तो अपने सबसे बड़की जिज्जी पूछबो करिहैं तो बता दीन जाए कि हम सब का जानी, हमें सबका का पता है, नहीं तो। सही कहे हो चमेली जिज्जी, चलो हाली से उखाड़ लीन जाए और लेके भाग चला जाए। देखत हो चमेली जिज्जी, बहुत मस्त हरहा फरा है। हे झिनकी हे, दिया खाना, हाली हाल उखाड़। बड़की जिज्जी खाना बनावे, हम सब चना उखारी। चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, चलो बड़की जिज्जी के हरहा उखाड़ लिया जाए, उखाड़ लिया जाए, हाँ उखाड़ लिया जाए, बड़की जिज्जी के हरहा उखाड़ लिया जाए। अरे भूज भूज हरहा खाई लिया जाए, हाँ भूज भूज हरहा खाई लिया जाए, चलो बड़की जिज्जी के चना उखाड़ लिया जाए। हे झिनकी, चलो एक एक टोकरी उखाड़ लीन गए है, अब भाग चलो हाली से। चमेली जिज्जी तनका रुक जाओ, एक मुठा और उखाड़ ली तब चली। ए बहिनी, जो कहूँ बड़की जिज्जी आ जइहैं ना तो फिर यह जाने रहो, अपना सबका छोड़बो ना करिहैं। ए चमेली जिज्जी, इतने हरहा मैया का जान परे, हाँ? एको जन का भरे के ना हुए, जब भूजा जाए ना तो पावे ना जाए हम सब लड़कन के आगे। और जब चोरिया करते हो तो ढंग से कइ लो चोरी। चल अब हाली से उखाड़, ना तो तोहरे चक्कर में है ना हमहू पकड़ी जाब। बड़की जिज्जी कौन अइबे करिहैं दोपहरिया मैया, हाँ? नहीं तो इतना जोर घाम है, दोपहरिया में तो मजा रहत है कि बढ़िया चोराई लो के जानियो ना पावे। चमेली जिज्जी तू उखाड़ ले थोड़ा और, काहे से तोरे बूढ़ा उढ़ा तो खइहैं ना तो कम पड़ जाए, तू का पइबे ना करबो। बड़की जिज्जी के चना केरैया मा, केरैया मा, बड़ा मजा आवे चोरी करैया मा। हाँ, बड़ा मजा आवे चोरी करैया मा। अरे भैया, अरे भैया, एन्हन कह दिया खलियो, हमरन महिया चोरियो करते हैं ना, ऊपर से बैठ के गौनैयो गावती हैं, यस दीदक चप्पल होई गई हैं। जान पड़ता है कि इनके सबके बाप का खेती हुआ है। अरे कौन हुआ रे हमरे खेते में चोरावती है यू? आए हमार चना उखाड़े डारती है, सत्यानाश के दियती है यू। अरे मोरी मैया रे मैया, अरे चमेली जिज्जी तो बड़े जने आई गए, अब का हुई? ए भतार काटो घूंघटा हो, तोहरे जाति कुल भवा है, तू ही ज्यादा लालच फैलाए रहा, यही से कही तो ज्यादा लालच नहीं करे के चाही। जब हम कहा तो वही लगे भाग चलती, तू का करे आज फंसा जात? जाओ भतार काटो, तोहरे जाति हमहू फंस गए। अरे बहिनी, जब हमरे मालिक जान जइहैं कि हम बड़े जने माई है चना उखाड़े आए रहे, तो वो मार के हमार दोनों टंगरिया तोड़ देहैं। चमेली जिज्जी, हम तो तुसे ज्यादा डरान हैं, कैसे हमरे कल्लू के बप्पा है ना, वो बहुत रिसधर है, जो कहूँ जान रहे कि हम चना उखाड़े आए रहे चोरावे, तो यह जाने रहो कि झोंटवा पकड़ के हमार पूरे अंगनवा भरे में गन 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 नचइहैं, घिर रही हैं। हाँ? ए मोरी मैया हो, अब का होए चमेली जिज्जी? तो चमेली जिज्जी धनो का धर्म हो गए, ये जाने रहो आज हमार सबका इज्जत चला गई, लीला भई। अब तोहरे जाति भवा है, हाँ, जब कहा भाग चलो, तब नहीं, दुई मुठा और उखाड़े रात उखाड़ा बाबू। अरे कवन कवन हुआ रे, केकरा घर के हुआ? तकबो एहलंगिया कि ना तकबो कि हमही ना तहार सबका मुहा उघार उघार के देख लेई। अरे नहीं, नहीं, बड़े जने दूरी रहे, छुओ ना, हम दुई जने तहार छोटका होई। अरे मोरी मैया रे मैया, घर ही मनई डाका मारती है। करे तुहे सबका होरहा खाए के रहा, तो तनिका हमसे कह दिया होतिउ, उखाड़ के हम घरे पहुँचाए दियाइत। करे कवन जरूरी रहा तोहन कहिया चोरी करे कहिया? अरे बड़े जने, हम सब चना उखाड़े ना आए रहन, हम सब आए रहन घास काटे, उ तो बिचवा में यहाँ चनवा आए गवा काटत काटत, तो उठाए के टोकरिया में धइ लिहन। अब तू सब झूठ बोलबो हमसे, एको घास तो टोकरिया में नाई देखात है, खाली चना ही चना देखाए परत है। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। हे बड़े जने, तोरे हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे, लेकिन मालिक से हमरे ना बतायो। अरे हाँ हो बड़े जने, आज के बाद तोरे खेत में दोबारा ना देखाए परबा। चलो ठीक है, जब तू सब अपन गलती मानत है ना, तो कोनो बात नाई है, लेकिन आज के बाद फिर हमरे खेते में ना देखाए पड़ो। ई जौन चना उखाड़े है, ओकर ले जाओ अपने घरे, मन कहे कच्चा खाए लियो, मन कहे भूज के खाए लियो। लेकिन हाँ, एकर बहरे निखारत ना जायो, न तो जो कहूँ मोटकी देख ले ना, तो यह जान जाओ कि हमार भद्दरा उतरी जाई। ए, हे टिर्राहू, भद्दरा तो तहार वैसा उतरी गवा। चमेली जिज्जी, हे बड़की बड़की जिज्जी आइ गई, चलो हाली से टोकरिया के चना उठाए के लेके भाग चला जाए। हे, हे, कहाँ लिहा भागी है? जतना हमार चना उखारे है ना, कल्लन मइहाँ धइ दियो, नहीं तो फिर तहार सबके एको करम बाकी ना लगाई। हे बड़की जिज्जी, हे बड़े जने कहिन तो है कि जौन उखारे हो तौन लइके जाओ। अरे इनके टिर्राहू के तो मार के टंगरी तूर देब टंगरी, लेकिन इन्हें तो बाद में देखब, पहले तुहे दूनो जन का देख लिया। ओहो, ई बताओ, तोहरे दूनो जन का ताई हम चनवा बोए हैं, जौन दुपहरिया दुपहरिया मा आइके पहुँच जात हो उखारे ताई? भाई हम सोचित है कि सब मेहरुआ जात हैं संझा के घास काटे, और इस तरह के दुपहरिया मइहाँ जात हैं, तो तू सब यही ताई निखरत है दुपहरिया मइहाँ कि चली सबका हरहा चोराई, मटर चोराई, आ चना चोराई। बाएं मार के टोकरी के चना धइ दे कल्लन मइहाँ, नहीं तो बताए दूनो जन के मार के टंगरी तोड़ दियब हम। अरे ये जौन चमेलिया भतार काटो है, कहत है, "अरे बड़की जिज्जी चोरी नाहीं करे के चाही, चोरी करब पाप है, गुनाह है।" तैका बिहा चोरिया पपा यहो करे लागिन। ए, तू दूनो जनी हमार छोट देवरान हुआ, कहे हो तू हमसे कि बड़की जिज्जी हरहा खवैया है ना, तो तुहे सबका हम कच्चो दे दिया, तो भूजो के ले जाए दे दिया तो। लेकिन जब तुहे सबका अंधिया है ना, तो एको हरहा ले ना जाए दिया भाई। धर हमार हरहा कुल, धर दूनो मिली हमार हरहा, धर हाली से। तू टिर्राहू आज के बाद खाना बनायो, चौका बर्तन किहा और गोबर पानी किहा, चना रखावे हम आइब, भगवती के लूटो नहीं का। नहीं तो तू पूरे खेतवा के चनवा दान कइ दिया पाओ। मेहरारू के देखे से तोहरे बहुत दया आवत बाय। बिहान से तू चूल्हा चौका कुल देखे घर के टहल और चना रखावे आइब हम। खेती की जिम्मेदारी हमार और घर के तहार। Oh, no, no.